इतनी निघरघट यहाँ एक्को अबई देखानी नाय, आराम से सोवत में है। अम्मा, कौन पैरो ले जाए का ये? नाही, देखात नाय ने। इहे ले जाए का है अम्मा? ले जा। का चिल्लात है? कहाँ जात गऊ? चाँप चाँप पेल पे सुखियात या। सारा दिन ही हम डहि के मर जात है, एको दिन पता लागत या का करती है। एको एक दिन घरघट यहाँ एको सुनाता ही नाहीं ना, सारा दिन अपन खाए खाए, एक एक कढ़ैया, एक एक टाठी खाए खाए, दू दू तीन तीन ना आराम से सोवती हैं। आ हम सबेरे से ही परेशान भई, ये पीटत ही, एक उल्टत ही, धरत ही, कौनो मतलब नाहीं। अच्छा। से अपने अपने मन के एकदम से भई हट गई है ना, इतना हमार जीव गया। हम अउ सब छोड़ छाड़ जब करे चाहिए करत जाए, है ना। हम तो सोचत है कि दाना या दाना या निपट जाए, निपट जाए, इनके सब के लिए के कौनो उह मतलब ही नाहीं है। का करत या हो? कब से बूढ़ा बाबा रात में सुनत ना है का? अरे का करी, उनके हमार सुनत सुनत मुझे जैसे सोई के उठी है, तुरंते उनका च्या च्या सुने के मिलता है बस। तो का करे, सोवत रहो, इतना काम हुआ है, हमहू गए, हम घाई गए बोले रे। अब जैसे बूढ़ा का आवाज सुने, वैसे निकरी आवत है बरबरात यहाँ कब से। तो हम उठ के बैठ गए, कब से उनका सुनत आई है, सुनत सुनत उबियाई आई गए, तो आराम से बैठी है, का करी? चला, कोनो काम हम कर लीजिए, बैठी है, देखा था सब मनई कर लेता है जल्दी जल्दी। का करी जाए का? ई तो रोज काम, रोज काम या का बोल रहो, बैठा बू होई जाए का? अरे कम से कम जौन पैरवा पीटत ही है, वो पैरवा पर से ढोट रही, पिछोरा गांज दी। सही कहा या। चला एक काम कर, तू चला लइके, हम आवत ही। हाँ, जरा जल्दी आओ, हाँ, ताकि सहरा ये ढेर पीटे हैं बूढ़ा। हाँ, चला ठीक है। चली भैया, थोड़ा बहुत काम हम कर ली, नहीं फिर अगर ये कई लेइहैं, अगर हम ना करबे, तब वो बूढ़ा हमका और शुरू होइहैं, वैसे हमका देख देख गुस्सात रहा थी। इतनी निघरघट यहाँ एको अबई देखानी नाय, आराम से सोवत में है। अम्मा, कौन पैरो ले जाए का ये? नाही, देखात नाय ने। इहे ले जाए का है अम्मा? ले जा। का चिल्लात है? ओ का करती है? अबे सुसुआती नहीं है। हाँ, ये का करती है, का नहीं? हम ये पैर ढोए आई ही, ले जात ही। एन्ने ले जाए का है ना? नहीं, हमरे मुड़वा पर की लेके जा सब। ये तो गजब, यह सही में तोरे आवाजे ना निकलते। सही पिछोरा में। ले जाए का है? नहीं, हमरे मुड़वा पर लाके धई दिया। जाती पिछोरा रख के आवे, हाँ? छोरा, अबही के आई हैं, दुई आटी पैरा लेके जाती हैं, तो अम्मा लेके जाई, अम्मा लेके जाई करती हैं कि अम्मा रोक दे, जिन जा करा। है ने? इतना ये सब जनी अपने अपने मन के भैया हट गई। रह जा, जिन करा, कुछ जी करत जा, आराम से जा, जा सोवा ओलर ओलर। तो समकिया तो नहीं है ठीक से, ये सब समकिया जल्दी से रख दी ताकि और जगह हो जाए। अब पीटे पाटे के परा है जोन ले। अम्मा आज इतनी भड़की है, इतनी भड़की है, कहे अम्मा ये पैरो लेका, तो कहती नहीं, हमरे मुड़वा पर रख दिया लाई के। का वो काहे भड़की है? ऊपर भड़की है, तू ऐसे सहूरे करे है। हम का करे? उठ ना पाऊ, आराम से ओलरी है गोभी की तरह। आ तो हम तो हम सुनी गए उनके लगे। लइके आवत तू, आ समकियावत हमें तो चिल्लात तुन काहे यहाँ फिर? जोन उनके लगे हम लाए गए, तू गए, तू हमका लपस से हमका भेज दो, अपना गऊ ना उनके लगे। हम कहे तू जाऊंगा करा, हम ये समकिया दी, ताकि इस पे जल्दी हो जाता, जगह जल्दी खाली हो जाए। इतना देर से हम इनके चिल्लात यहाँ कब से। अरे उनके चिल्लाए कर, बूढ़ बुढ़ापा का और का करे किया, बैठे बैठे किलकिलाए किया है और कुछ नहीं। अपना गए नहीं, हम इनके चिल्लवाए दीन। अब अपन लइके आवा, ऐसे तो खाए लीन, तनी बोलबे भाई यहाँ है। हाँ, अपना हियाँ है, अपन इतना देर से बैठी रही नहीं, अब वहीं उठ के समकिया, समकेरा अच्छा, चला, मऊ चलती उनके लगे लइके आवे, इनका समकिया लीन, चला।